ओ कलुआ, हेंगे आ, महरनिया भपकी है, 6 घंटा से मैं ओधी हूँ, यहीं कढ़ैया में बैठी हूँ, कौन तन क्या रहा तो बप्पा ले आता वह खावा। काहे अम्मा, का हुइगा? हेंगे आ पहिले। ए अम्मा, तै तो खा चुकी है, मैं तो उपासा हूँ, तै इत्ता काहे आज गुस्सा है? मैं कहती रही ना कि बप्पा से कह दीने कि नीकी दुकानदार से लाए खुआवा। काहे, का हुइगा? कहीं पेय या बर्फी, भपकी या शरबत ऐसी, उपासे मा। हाँ, काल का नीक खुआवा रहा तो बढ़िया पेड़ा बने, महरनिया देख, ये बिल्कुल तुलूला धरी है बर्फी, जमते नहीं है। अरे तो मैं कौन लाए रहा हूँ अम्मा, मैं जय लावत तो नीक नहीं लगते हूँ। महारानी के जा, या धरिए बर्फी या बर्फा, मैं जातू दूसर लावे, केला खीरा तू लात हो, आ थोड़ी से खुआवा नीक वाला लात हो, तो घर मा खा लाए खुआवा शक्कर, बस। ए अम्मा, मैं चलत हूँ, नहीं तो कोई से लड़ परिए भला, आज तो हम उड़ सही नहीं है। हाँ, उठा झुआरा, चल आगे। भैया बहिनी हरा, मैं जात हूँ बजारे, सौदा ले आता हूँ, थोड़ी से उपास हूँ आज मैं। आओ भैया बहिनी हरा, वीडियो नीक लागा करे ना, तो एक ठे लाइक कर देव करा, और पूरा वीडियो देखा। चला, महू चलत हूँ बजारे, और तुमहू देखा वीडियो। कलुआ भैया, कलुआ भैया, कहाँ जाती हो तुम बड़ा झुआरा लेके? ससुर बाले, ते जिंदगी भर उल्हड़ लइए, ऐसे रहिए कि तुही आज पूरे इंडिया का पता है कि जन्म अष्टमी आए, और तुही पता नहीं है। अरे, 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 कलुआ भैया, भले बताया, भले बताया। हाँ, हाँ, उपासा रहा के महू का। सास का चूतिया। का कलुआ भैया, का खाइए तुम, का का लइए? सास का सब सामान खा जात है, जित्ता जुको का नीक लागे। अब भैया कुछ तो बता दे, महू उपासा रही हूँ। केला खा लीन जाते, सेव खा लीन जाती, बर्फी, पेड़ा, दही, दूध, मिठाई, अउ का सठौरा। ए कलुआ भैया, अउ तो सब ठीक ठाक है, सठौरा खाओ जाते। हाँ सास के, गरी, छोहारा, किशमिश, काजू सब मिल के खाओ जाते, तो सास के सठौरा न बन गा। यार कलुआ भैया, बड़ी मजा उपासे में राती, मुआ तो सुन के वही से जिलार तक के लाग, महू रही उपासा। चले कलुआ, पंचायत पड़ा था, नहीं हम बहुत भीड़े भीड़ हुई जे दुकानन में। भैया, मैं तम जाके बजारे। हाँ, बाप के जइयो ना मैं, नहीं ठग लेथी लड़का मड़न के जान के, जौन नहीं तौन आम बंड का सामान दे देथी। ओए अम्मा, ओए अम्मा, जल्दी से चल, देख बड़ी अम्मा जाती बजारे, तहूँ चल, महू उपास हम। ए अम्मा, केला लइ ले पहले, केला। ए रुक जा, केला लेके, केला लेके, अबे बापे मोल दे हई, था चल बजारे। हाँ, आगे, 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 तुम्हें फ्री दई दई है, तो गठिया चली आया मूड़े मा, फ्री दई दई है। तै दई यार, काहे चिटका था, हैं? तै हमें फ्री आ जाता का, हम जाए थे बाजार, हम जान दे। ए तो तू ही को आप उच्छी राखत है, बड़ा आगे हमें दाए ना मचाए। ए अम्मा, गोला के गरी लई ले आ, नीक लागत ई दुधिया गरी। मैं ऐसे कहती रही हूँ कि घर मा रहो, घर मा रहो, चुचे यहाँ सगले यार पछिया थे, चाहे जहाँ जाऊँ, कल मा बाजार हाट नहीं करे मिलत या। चलो भैया, चलो भैया, लूट गया, लूट गया। रास्ते का माल सस्ते में। यह बड़ा बड़ा केला, एक कम 85 रुपया दर्जन। यह बड़ा बड़ा केला, छोट हो चाहे बड़ा, सब मीठ है। यार भाई, थम ले, थम ले, इतना नहीं चिल्ला, ससुर मोरो बिकान दे, आज दुधिया गरी को कोई बोनी नहीं होती है। का करन भाई, चिल्लाइन का परियन, सब बड़ी बजारे थोक मंडी भागा जाते। आओ भैया आओ, गरी के गोला, जो कोई खाई तो बन जाई भोला। आओ भैया आओ, पिए का पानी, नारियल पानी, दिन भर ना लागी पियास, रही दिमाग बिल्कुल तास। आवा भैया आवा, बूढ़ खाए जवान हो जाए, केला बढ़िया, केरल वाले केला, मद्रासी केला। तोही महारानी आ जा, केला के बेचैया का, तही भरा रहा था सड़क मा, एत्ता कन फोर मचाया, केला, केला, मद्रासी केला। अरे माता राम, हम तुम्हें कुछ कहा, कुछ सुना? बतावा, तुम इतना आज काहे टेंशन मा हो? घर से लड़ के आई हो का? तोही देवी आ जाए, तो मो घर मा भीती मा कान लगा के सुने आवा रहा है का, घर से लड़ के आई है का? आए माता राम, मैं तुमरे हाथ जोरो, पाँव परो, तुम आगे बढ़ा, नहीं तुम्हारे संग दो तीन ठा गाहकी आ जाइए ना, तो जन्माष्टमी के पारन हुई जाई पे मोह बोनी ना होई। महारानिया कान फोर भखमड़ मचा है पूरा इंडिया मा, तोरे तोर बोल सुनात है। काहे अम्मा, का हुइगा बता? कुछ नहीं हुइगा, चल आगे बढ़ के। ए अम्मा, दुधिया गरी ना ले लेबे, ठंडाई पेट उपासे मा खा लेबे। चले, दूधो नुआ, दूध पिया लो, आई दुधिया गरी खाइए। ए अम्मा, उपासे मा सबको खात है। लावा झुआरवा मा पैसा परे, रुमाल गठियाई है। ले अम्मा झुआरा। तो महारानिया जो घर से लाए वो वाला झुआरा मांगत, ये कहीं क्या ले आता है? अम्मा, वह झुआरा तो आय। तू ही महारानी आ जा, पहले देख ले, वह झुआरा हमार घर का झुआरा रहा है या कौन बिटिया उटियन का मैडम का झुआरा है, भपकी है लेके चला आए, कह के लगे बैठ रहा है। अरे गोहारे अम्मा, पता नहीं कसत बदल गा ज्वारा। ए बुढ़ी दाई, रुक, रुक, तो लड़का मोझारा लेके चला आवा है। ए मुही बुढ़ी दाई ना कहे, आज की छोकरी बुढ़ी दाई मुही कहती है, केला के घौर उठा के मारे थोबड़ा मा तो अंगे चश्मा तोहार गिरा गनगना के। दाई, अपन लड़का का पछ न जी, ऊपर से मुआ बैग लेके चला आवा है, अपन झोरा धरि आवा स्टाइल से, ना कि टहा झोरा। मैं चोरी से नहीं लाया हूँ, समझे? दिमाग लगा के बात कीने। हाँ, मुँह पहले लेके झोरा आओ, मैं काल साबुन लगा के एक एक खर्रा लगा के धोए हूँ। ले बुइया अपन झोरा, हम जाई थे अपन बजारे, हमार कुनाट ना कर। हाँ, चल रे भतकिया, कलुआ तुही होश नहीं रहता। ए अम्मा रुक जा, ये बहुत बड़ बड़ बताथी। त्योहार का नहीं को से दांती मुड़ियावे का, चलेंगे। देखे भैया, बहनिया धोखा पर जाते सबसे। अब मैं बताओ, धोखे में वही का बैग उठा लाई हूँ, अब बताओ, मैं ऐसी तैसी करे परी है। भैया बहनिया, देखा, वही का बैग दहे जात हूँ, मैं आगे खरीदारी करे जात हूँ, पर मोर ऐसी तैसी हुई गई है, पर तुम ना ऐसी तैसी किन्हा, लाइक कमेंट जरूर किन्हा। बाबा, का भाव द कपड़ा दीन हौ? आए बिटिया हरा, तुम दिमाग से बोला, का भाव नहीं, कित्ते के कपड़ा दीन हौ, यतना बोला जात है। ए बाबा, हम पहली बार उपासे आ रहे हैं, तब ना हमसे धोखा पर गा है। बताओ, कौन कौन डिजाइन के लेख हौ? लाल, पीले, हरे, नीले, गुलाबी। बाबा, लाल लाल पेर पेर दे द्या। भैया, ई वाले 2100 के परी हैं। त बाबा भांग वांग खाया कि गांजा पी के बेचत है? 2100 के आ कि 21 रुपया के आ? हाँ भैया, का कहे? हाँ, मैं कहे 21 के आ कि 21 रुपया के आ? आए भैया जी, वाला पड़ गए 21 रुपया के, 21 रुपया के। देखे भैया, कैसे ही ठगा थी, जो को ना जनते ना, हम इतने होशियार होते तो हमसे ठग ली रही सी नहीं बुढ़ौना। अरे सही आ कहा थी, आई बहुत इंसान के दाढ़ी वाढ़ी रखाए वालेन का बच के रहा खुआ थे। हाँ बाबा, पैक कर जाबे, हमें केला ओला लेके आ फल फ्रूट लेके। आई भैया हरा, चा तुम जो कुछ ल्या, मोसे ल्या कपड़ा, चला इनते दुकान से। आई चल री, बहुत देर लगावत या, झोरा में भर कपड़ा जे सर दे। आई हाँ भैया, चल, मैं भरत हूँ कपड़ा। ओ बाबा, ई का भाव कपड़ा देखे हूँ, का भाव? आई मोई गोहार, तू ही देवी आ जाए हाथी का, तू ही तो खात नहीं हम ही गिरा दीन है, अब मोआ झोरा तो मान ही गिराए। महारानी आ रे तो कैसे चलत ही, कैसे नहीं चलत ही हैं? आई गोहार, अरे भौजी तुम आ ठाड़ी रही हो? आई गोहार लाला तुम आहू, मैं कहूँ पता नहीं है कौन धाई जा रहा, तुम यही से गाड़ी आया है। आई भौजी कहूँ लाग वाग तो मानी है? लाला धूरी है तो लाग गे मोया का झोरा का सामान नहीं रखाना। आए भौजी तुम झरिया हरिया लाती। यार, भागत ही सास कहे कि नहीं भगते, या मोर दुकान या कि कौन स्टेज है? अरे, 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 ये रे कहा हुई के सास कह ललुआ? ए, हाँ, वहाँ फंस गया रहा थोड़ी सी ये ठा, काउंटर के लगे तो मैं भौजी के ऊपर गिर गया। ए, हट सास का, एक काने है ना परा रहो पसरा, सास का मैं कपड़ा लेन दे भगवानन का। ए यार, भाई उनर ते आए हो, भौजी उनरा चला तुम हूँ, टगरा। बाबा, कपड़ा निकाल दे, फर्स्ट क्लास, जौन सबसे नीक हो, सबसे नीक हो। मैं झांकी आ धरे उपास आए हूँ मैं। यार दादू, तै तो यतना बतात है कि नोखे के तहिया उपासा है, बाकी कौन हा उपासा? हाँ, तो बाबा, पहली बार कौरा दूसर बात है। हाँ, मैं पहली बार उपास आए हूँ, झांकी आ धरे हूँ, तहूँ आ जाए। सही आए कलुआ भैया, तुम फिट ये बात कहो, पहिल पहिल कौरा दूसर बात है, चाहे उपासे कहो, चाहे काजे बियाहे कहो। सही है यार भाई, तो फिट आ कहा था, कहा भैया बहनी, कहा थे ना ये सास के फिट, पहली पहली बार कौरा दूसर बात है ना भैया बहनी, है ना? तैं भक्तिया कपड़ा ले था कि पंचौरा पढ़ा था, पहले ये मुही बता दे। ए, मैं कहूँ वाले कपड़ा ले कि जल्दी से बोल दे। काहे दुकानदार, कित्ते का पूरा सामान, सिंगार का सामान लगाए हो भगवानन के यार? माता राम, ये भगवानन का सिंगार 1500 के आ रहा है। काहे दादू, भगवानन का सिंगार और मातन का सिंगार अलग अलग हुआ थे का? हाँ माता राम, मातन का सिंगार बहुत महंगा रहा थे, 15,000 का रहा थे, वहाँ 16 सिंगार चढ़ा थे। अरे, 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 ती तो फिर भैया हमार कृष्ण भगवान तो बहुत नीक हैं, चुन भर सिंगार में खुश हो जाती। दादू, जल्दी से मुझे कपड़ा दे दे दो जोड़ी, अब बसुरिया दे दे, और एक ठा भोग लगाओ के टाठी दे दे, घंटी दे दे, बस जल्दी से पैक कर दे। ल्या माता राम, बउका पसंद करा अपन बढ़िया नीक नीक, आ मैं दीन हूँ छाट के, चाहे तुम अपन सीधा बैग में भर ल्या। अम्मा, देख, ई बड़े वाले भगवान जी का पहिना देबे, ई छोट वाले पहिना देबे। देख, कित्ते नीक ही, देख, मूर्ति भी इतनी नीक ही। आय हाँ दादू, कित्ते नीक लागत ही, राम देखे लाथे देखते रहे भगवान जी के कपड़ा। आई कलुआ भैया, मूर्ति में लाई देंगे, बहुत नीक लागत ही। हाँ, आनंद आगा, पैसा जरूर तुम्हारा लाग गए हैं। चलो सब जने जल्दी से झांकी सजावे के अबे। अरे माता राम, पैसा दहे जा तुम। अरे दादू, हम बेईमान ना ही, पैसा देबे तू का? ले बाबा पैसा। यार दुकानदार भाई, जेत्ते लइ ले, अब बाकी जौन बचिए तो फिर सकाय में देहा, माँ झारा बदल गा रहा है। अरे दादू, पैसा के टेंशन नहीं है, भगवान का सामान को फ्री नहीं चढ़ावत है। चल अम्मा, वटा झुआरा धर आ रहे हैं, सही धरा हुई तो वही में सब धर लेबे। मौसी, सब सामान ले आए उपासे का, झांकी कभी? हाँ, सब जने आ जाए, प्रसादी ले, हेन बनी भोजन पे हेन कीन्हा। ए कलुआ भैया, हमें तो अभी भूख लागी, तुम सामान झारा में लाए हो। सास के 12 बजे पारन करे के, 12 बजे, 12 बजे खइबे, झांकी सजा के खूब नचबे गइबे। भैया बहिनी हरा, कलुआ के पारन अब अगले पार्ट में हुइहै। हाँ भैया बहिनी हरा, मैं अबे उपास हूँ, सामान लेके आऊँ। वीडियो नीक लागो ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर किन्हा। भैया बहिनी हरा, अब हम झांकी सजावन जाइथे, अब अगले पार्ट में मिलबे, जब तक का राम राम।